ए पतोहू, आई तनी सुना। आवत हई। आवा पतोहू, सुन ला। का भवा अम्मा? अरे बिटिया, कहत ही ना, इही कल बिट्टी के देखइ बिना समधिन का फोन आए रहा। त तोहा ई कहत रहे, दुआर मोहार कुल साफ कइ आवा खूब बढ़िया से, अउर चदरा उदरा कथरी उथरी ना साफ होई त धोए दे, झुराई जाए फट से। अरे एक ठे उजरका कचारे है ना, बिछाई दे तख्तवा पे। हाँ, चला ठीक, उहे बिछाई देहू, तब हमके साफ सुथरा रहे त अच्छा रहे। प्लेट ओलेट कुल अबहीं से धरे रहे, नहीं काल हेरे के पड़े, आई जात जइहीं त। चला ठीक बाटे, हेर लेत हई है। हाँ, अउर ओसारे में ना पोछा लगाई दे, दुआर उआर साफ कइ आवा। अपने कहाँ दुअरवा ही बहाई है? अरे अपने नाई बाटइ, बड़की मम्मी कोरी तोहरे त बा ना। हाँ, चला नहीं साफ कर लेब, अबे त खलिए बहाई है। हाँ, तब का, हमार जेठानई हइन भल भइसे, लेकिन बड़ा रगड़ करत हिन। देखा तो कितना हमरे बिटिया के बियाह बिना आयन, कितना कैंसिल कइ दीन, खोदी खोदी। तब का ना, हमार ननद कितनी अच्छी हइन है। हाँ, अच्छी त हबै किहिन है, बिटिया में हमरे कवन कमी बा, लेकिन हर जगह उ हरजइया खोद खोद के हमरे बिटिया के बियाह बिगड़ाई देत है, यहाँ दाऊ जानइ ना पावइ। हाँ। हाँ, अउर दुआर उआर धीरे साफ कइ दे, पता ना चलइ पावे उन्हें। जैसे अपना है ना, वैसे पतोहउ लियाए हैं कनकनही एकदम। हाँ, उहे तउ ना, तू इतनी सीधी साधी, इतनी नीक हऊ, ओ त जवन कर कर रही पाए हैं, हाथ बुढ़ाई दइया, वैसे उन्हें भुजबउ करे ना। तब का ना, जैसे ताना मारत रही ना, वैसे तब तोहउ मारू। हाँ, हम का करे मारब, उ पतोहिए खुदे उन्हें अघवाए। तब का ना। हाँ। चला अम्मा, तब जाई काम वाम कइ लेई, बर्तन उर्तन जा फटाक से कुल कइ ले, तैयारी कइ ले, कल अइहीं ओ सबे। ठीक बा, है। हाँ, हल्ला जिन करू। हाँ। हाँ, हल्ला कइ दे, पता लगा, उहे हुला लला होइ जाए। चली बटोर झार लेई, यह दैया जने बियाह काट ही ना पावे हमरे ननद रानी के। कैसन हो दीदी, अपना ही बटोरा जेतना बा है, ये का हमरे में कूदी आवत हू? अगर इनका बताए देबै कि हमरे ननद के देखइ आवत हन, जाए के अपने बुढ़िया से दाग देइहीं। अरे आपन बटोरत रहे है त हमके बटोर देई हऊ। राहे त इतना कष्ट उठावे, हम आपन बटोर लेबै, जरूरत नाई बटोरे के। का भवा छोटका, बटोर देब, जंगरवा मा घट जाए का? अच्छा, कैसन गोबर ओबर लिया के रखे हऊ है? ये दुअरवा लीपब। का करे लीपबू? अरे अपनो लीपत रहे, हमका लीप देई हऊ। अरे हे दे तू ना, घर और बनवाबू का लीपत हऊ है? त लीप के घर बनवाए जा सका? नहीं, हमरे ओरी जिन फैली आवे, जानू कि ना, जितना बहने उतना में खुश रहे। अरे बहिनी, कैसे बोलत हो तू? जैसे कामइ न लगे अब हमार सबे का। अच्छा, बड़ा कमई कइ देत हू ना हमार सबे का। लीप के चौके बैठबू का? का करे हम चौके बैठे जाई? का करे हम चौके बैठे जाई? ओहरे रहू जानू कि नाई ना कि धीरे धीरे इतना बटोरी, आज इतना बटोर दे, कुल लइ लेई हमही। अरे राम रे, तोहार बूढ़ा लिख देत है हमरे नामे ने। अच्छा, बहुत निक कहावत गऊ ना, जौन लिख देई तोहरे नामे। तोहई सबे हमेशा खुटकुंज खोजत रहत हू झगड़ा करे के। हम ना झगड़ा करत हई, जानू कि नाई? हे भगवान, ई त और ऐसा लगा जना बताहुइन पड़ जाए के। का बर है इतनी भनभनात हू है, जौन बोला है ना सामने बोला, सामने। सामने बोलत ही, सामने। तखिए में चौंक देबू का? अब हम ऐसे चौंक देबै। देखा तू लड़ाई ये मत कर, जानू नाई? जानू बड़ी। रहे तो हमार दुआर बटोरे के खियाए जाता हमार दुआर। खियाए जाता तोहार दुआर, चटले तू कहन खियाए जाता। तू चटले तू ने। चटले तू ने। एहे से बटोरत बटोरत लइ जाबू अपने दुआरे और खाले और वहरे कई देबू। जहर मटिए नाई पाटा बा है और कुल हमार माटी चला जाए। अरे राम रे, जना खन के फरसा कई लइ जात है तोहार मटिया। नाही जानित कैसे बटोरत हू, खोद खोद के बटोरत हू। हाँ, तोहरे मुँहे जे लागे ना, कई 2 किलो घिउ खाए के पड़े, जानू नाय। सास पतोह एक्के में खाऊ, चंचड़ही। मारा नारद मुनि यहाँ एकदम। हे अम्मा, हे। का भरे, तै का दौड़ी आई आई? हे, आपन दुआर बटोरत हन कैसन छोटका? के बटोरता? अरे तहार छोटका। तो बटोरे दे तू न, तोहे आराम ही रहे, दुआर बटोरता तो कौन बेजाय बे? काहे नाई बेजाय बे, ऐसे बटोरत बटोरत ना चली आई है तोहरे कपारवा पे। कैसन हमरे कपारवा पे चली आई ही, का करे? हाँ, तब का ना, थोड़ा थोड़ा कुल हड़प लेई ही जानू। अच्छा, अपनी ओरी छोड़ के हमरे ओरी बढ़ी आवत हइन का? हाँ, तब का नहीं है, सब बटोर के ले जाई, जानत हऊ ने, तू माटी खूब गजवा दे हा, वो जने हमार सकर ऊंच ऊंच रहा है दुआर। हाँ, तो थोड़ा थोड़ा माटी खरोचे से बटोरत बटोरत अपनी ओरी ठेलत होइहीं। तब का ने, वही खाले लई जाए के उतारत आइन, गोबर ओबर ले आइन, कैसन लीपत आइन, आज बड़ी खुश आइन। का जानी काहे के लीपत पोतत बाटइ हैं, अब हम का जानी, तू घरे रहू, तू जनबू हम। हाँ, उहे तो आए हैं हम तोहे बतावै। अब तो का बतावत हूँ, लड़ ले चाहत रहा ना, अपनी ओरी लीपा पोता, उहीं जौन मन तवन करा, चाहे हगा मूता, चाहे लीपा पोता, चाहे चौके बैठे, हमरे ओरी के होथू बढ़ाई वाली, तोहे बोल ना निकरी। बोले तो कहत है ने, बटोर देता है, आपन बटोरत रहे तो बटोर देते, हम कहत है कि चौके बैठबू का, लीपे जाता हूँ है, तो कहत है ना कि का भवा बा है, हम अपने ओरी लीपत रहे, आज संडे हवे, हम कहे लीप देई। अच्छा, बिना काम के तो वो ना लीपत पोतत होही, ना दुआर बटोरत होही, कभऊ दुआर बटोरे ने? नाही, बटोर बटोर के अपने ओरी कइ देत रही रोज। अच्छा, देख सुन, ससुई पतोई के का राज बा, कुछ राज न होई, केहू अवइयन होई मेहमान ओहमान। के आई उनके किहाँ? आ के जन पतोहिए के हियाँ से केहू आवत होई, बाबू अबू ओकर, तबे भाई बाप आवत होई, तबे साफ करत होई। सुना, फोन उन लगाए के, के जन बतियाई काने से। हे अम्मा, गड़हिया में बड़ी मछरी फुदकत ही है। तो जा तुन मार ले, हिलबू का? जा तू मार के लिया, जा, जा। अरे हम गिर जाब रे, बहुत बुढ़ाव बा, हमें ढकेलता है, एमे हाथी के बुढ़ाव बा। सोचत हूँ मर जाई क्या, इतना जलखुम्मी पे पौड़ऊ न पाऊब, निकरू न पाऊब। चली जा तू ना, हमें कौन परवाह बा, ये कुल तो हमरे नामे बा। जा जा अम्मा, तब चला खाना वाना खाई ले। चला। घास वास चोथत हू। हम दू ठे उपार के आवत है, और देखा अपनी ओरी बढ़िया न, तो हमें बोलाऊ। हाँ, ठीक बा, है। बढ़िया जिंद हो। देखत है ना कि वो आवत आ, कि वैसे लीपत हईन, कि पूजा उजा होइया बा। हाँ। आ जाए पूजा सुने चाहे वो, हम उनके ओरी थोरो जाबे। जे तै अपन काम कर। हाँ, जात है। यहाँ दका दौड़ी आए नगवारे पिछवारे। हाँ, तो बताई भी ना का बहाना बताई बताई। दो। तोहे ना बोल नहीं करत, लड़ता कि लड़के हरा हड़प लेई। वही हाल बा कि हम बचाए के रखे है तो हइन के काम आए कि हम लेके जाब ऊपर कतौ। इन्हन राणे का जनी का देख ले हैं, सास पतोह बरबुतान हइन। इन्हन के बाँट देहे, आधा तोहार आधा हमार दुआरे अंगने, तब का जनी का पीछे परी रहथिन हमेशा। ठैचा रोपथिन हमेशा, झगड़ा हो जौने दुआरे नहीं के है कुल। चलते बा, हम बताइब ना। हेलो, हाँ भैया, कहत ही न, सझवा का आउब तोहरे दुकनिया पे, आई तनी 1 किलो खूब निक पेड़ा बनाई दिहे, ताजा ही ताजा ता। हाँ, ठीक बा। और एक पउआ इमरती बनाई दिहे। 1 मिनट भैया, का भरे? अरे अम्मा, ई मिठाइया बाटे, पानी पियावे बिना। पागल अहू का? एक महीना से लड्डू लिया के धरा बा, केहू नाई पूछत, कुकुरउ त दई देबै उन्हीं सबके पानी पिए बिना। कैसे हमरे बिटिया के बियाह सेट होत आटई, अच्छा अच्छा देब जौने जल्दी सेट होइ जाई, ती ई देबै, कुकुरउ न पूछै जवन। त मंगाई ले। तोहू चाहत हू ना होई क्या हमरे बिटिया के बियाह? अरे अम्मा, उ बात नाई बाटे, हम कहे बाटे त पूछ लेत ही, हम कहाँ देवे चली गए? नाही, पागल अहू का पतोहू, ई अड्डू लड्डू न खियउबै। पेड़ा मंगावत ही और ओकरे बाद बर्फी बनवावत ही है। कह देत ही इमरती बनाए जाए ने। ठीक बा है। हाँ, गरमई गरम रहे, जैसे ही अइहीं वैसे ही। और हल्ला जिन करू कि आवत तहन देखै बिने। ठीक बाटे अम्मा, हल्ला ना करबै। हाँ, ठीक बा, हल्ला गुल्ला जिन करा। जा, तैयारी कइले फट से, और उ खीर ऊर बनवाई, चाउर ऊर बीन खेतना चाउर धई दे। ठीक बा। खीर बनाई दू, काल ओसे बे अइहीं, जैसे फिक्स होइ जाए, हमार बिटिया पसंद होइ जाए, वैसे ही उन्हीं सबे के खियाए देबै। तब काला 1 लीटर दूधवा लेहे आओ संझवा ला। 1 लीटर ना, 1.5 लीटर लियाओ, जरे के अगबई दूधे के बनाऊ खूब निक्का। ठीक बा है। हाँ, केसर ओसर डाल के। लेहे आओ कुल बाजारे से। हाँ, ठीक बा, लेहे अउबई। चली, अपन फट से काम धाम कइ लेही है, इनका जना कहि देहे है, काटी के फोनवा बलबलाई लागे, इनसे त का होई। हाँ भैया, हाँ, कहाँ गन तोहर पापा? देखा, वो चीन्हत हन, कहि देहु गुलाबो, इही गुलाबो चाची, तोहर पापा चीन्हे हन, आई तो नहीं कियस मिठाई लइ जाइत है। और कहि दिहे ना, बासी तिवासी मत देही, गरमा गरम ताजा ताजा इमरती छाना। हाँ, बहुत जरूरी, मिर्जापुर से देखइ आवत हन, त हम सोचत हई जौनपुर के इमरती खियाइ देई मिर्जापुर वाले के। हाँ, देसी घी में खूब निक के बनवाए, बेइज्जती ना होइ पावै ने। अबई चिखवावा खाली बियाहे में खूब, अगर सेट होई हमरे बिटिया के बियाह ना, पूरा बियाह हम सबकी इमरतिये खियवाए देबई, छेना ओना के जगह पे। ठीक बा बचवा, पापा तोहरा ही कहि दिया ना। चला, मिठाई होइ गवा, चदरा उदरा साफइ बा, दुआर बटोरिन देब हमार पतोह, लीपू देहे बाटइ खूब निक का, गर्ज परा रहा तब लिपवाए देहे, नहीं त इनकरे सब कोरी झकवावइ न जाई। इनकर इतना बड़ा दुआर हमार पतोह बेचारी अकेले कुल लीपेस। चली, इही लागे गैस कहि दे, ले ले, चुकि गवा, आगे लगी जाए। कुछ चीज पर जात है ना, तेका चीज उ टूटे रहत है। बेटवा, देखी बा बेटउआ। जल्दी जल्दी बीन पछोले, ऐसन खीर बनाइब ना, अंगूरी चाटत रहि जइहीं। एक्के दइया में पसंद कइ लेही ननद के हमरे। कैसन दीदी तैयारी चलत है, आज कुछ हउ का? ई ते और गली का लुक लुकात के चली आई। आ कुछ ना, यह खाना बनवे जात ही। अरे बाप रे, 9-10 बजत है, बे खाना नाहीं बना? इन्हें का बताई, नाही आज लेट होइ गवा। अच्छा, हाँ, सबेरे से झाड़ू मारू, दुआर लीपू, का जनी काउ काउ करत हुआ, कुछ हउ का? नाही छोटका, कुछ नाही है। खिचड़ी त ना आई गई, हम भुलाई गए। अबहीं खिचड़ी आई जाए, खिचड़ी जनवरी में बहाई। अच्छा, केतना बुच्चावा, हम त थकाई के रहब। केस ना बोलबू, बताउबू एक दाई अपने मुँहे। आ? कुछ नाहीं कहत ही, बीन ले। खिचड़ी आए, बताई देबै हम। बताई देहू। ई त छिनरिया और हमेशा खोद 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 पूछत रहत है। कुछ भी होइ जाए, बताए थोड़ी न है बिगड़ा। दीदी, का बनवत हू? खाना बनवत ही, दाल चावल आज बस बने। अच्छा, दाल चावल बने? हाँ। चला ठीक बा, हई है, कुछ बोलता ना रहन के सुन लेइत। लौट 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 ही आवत ही। कुल बोझ छीट न्यावत हन, ई का जानी कहिए फान देतिन, पिटाई जाते तब। हे अम्मा हे, कुछ पता ना नाहीं चलता है, तैयारी खूब तेज चलता। अरे बाप रे, पता ना लगे? नहीं। जाए द, नाहीं पता चला त एक काम करत ही ने, दुआर मोहार लीपे हईन हमरी ओरी बढ़ाए के, चलत ही वहीं बोझवा पटक देबै, वहीं पीटब। हाँ अम्मा, सही कहू। खुदई पता चल जाए। हाँ, तब का न, जब मिरमिरी लागे, कुछ होए, खुदई पता ही आई के। हाँ, कि हम पूजा सुने बिना लीपे रहे, हमरे मेहमान आवे वाला रहन, खुदई पता चल जाए। जब छनछनाई ही, लीपे पोते समार पता हो, पीटे लागू तू धान, कह जब हमार दुआर के कहे रहा लीपे पोते के। हाँ, केथा बिना लीपे हो। चल जाए दे, हट तई, हम ही पटकब अब। ले। बस कर अम्मा, वहाँ और हम पटक देता ही है। हाँ, पटक दे है दू चट्ट, चल एक पीटा जाई ही। हाँ, तब का पिटबो न? मनई करवाई पिटाई ले तूने, के पीटे खजुआए बहुत। मनई के चला 2000 देबै, तब से बचाए लेबू उतना, दू ठे साड़ी मिले तो है हमई। चल थई हमई पीट लेबै। हाँ अम्मा, कहत ही ना, अबे दू दिन रहे दा, देखी इनके कि यहाँ का होता है, हम पता लगाए, तू बर्तन सर्तन मांजने और संझवा के खानो न बने का? तोहरे तो कुछ नहीं हो, तो इतना दिन से पता ही लगावत हो। चुप, हम चलत हई पीटे छोड़ के, वहाँ खुदे छनछनात के माई बिटिया निकरी, सास पतोह। चल, जाए देत हई। जो तई अपन काम कर, खाना पीना बनाओ। अरे मांज जाऊ बर्तन, हम जाते पता लगाई ने। ई ते और रांड के बिटिया खजनी का सीख सीख आवे, अब हम चली बुढ़ाई दे बर्तन माजी, हमसे बर्तन मजवई ही। चलत हई हम पीटे धान, हम माजब ओजब न। चदरवा साफ त बा, अच्छा करे रही, पतोहिए धोए देहे रही, इहे बिछाए देबै का, खराब बाटै क्या? निक त लागे। का भा पतोहू, कहाँ तू ये नाचत हू? सही कहा गवा बाटे, बड़की अम्मा न बहुत रगरी अहिन है। का भवा, अब का कइ दिहिन? इतना बड़ा दुआर हम अकेले लीपे पोते कुल करे है, उही बोझ फान देहे हइन है। अच्छा, बोझ फैलाई दिहिन का? तब का न? हाँ। मारा कुल मेहनत हमार डाँढ़े चला गवा। जानता नाई गइन कि देखइ आवत हैं। पता नाई, आज आए रहिन चाउर बीनत रहे ना तो पूछे, "का हउआ है, बहुत चाउर बीनत हूँ, 12 बजे हम सब इतना ही करेंगे, पूजावे जाए ते का दौड़ी आवत हिन। जब बोल चाल नाई न हमरे इहाँ चाहे जवन चीज होई, इहे खुदवा निपोरवा नाई निक लगत है। अब हाँ लहसुन पियाज लगबू छोले ने, कहीं आज मुर्गा बने का? फट से सबे बोले लगी ही, आपन नाई देखत जातिन। हम सबे त नाई टांग लड़ौती। अब इनकर कुल इहाँ छोड़ा, कुछ होत अब का होए? अब का होए, अब बोझ फैला दीन है, कहाँ बैठउबै चार जने यहीं त। तब का न कहीं इनके दुआर मोहार कुछ बटबै ना की है। तब अपने त दुआरे ही ना आइने, रच के उहे जगह रहा, उहू फैलाए दीहिन। चल एक काम कर पतोहू, हला ला चदरा चौपत के लै जे तू धरा, हम चलत ही दीदी से बतियाब ना। ठीक बा है। हाँ, देवरान जेठान है, हम बतिया लेब, तू जाबू त झगड़ा करिही, रगड़ा करिही झूठै। चलत ही एक दइया रिक्वेस्ट करब कि दीदी जाए दे, होई जाए दे, लेकिन अबे बताउब ना, बताए देबै तब त और रगड़ करिही। कह देब दीदी हटाए ले रची, हमरे नैहरे से आवत हन चार जने मेहमान, ऐसे वैसे देखी का कहत हिन, हटावत हिन। कहत हन मनई कैले, मनई कैले, फान देबै ही दो दो चार चार बोझ रोज निपटे, धीरे धीरे पीटे बा अपन आराम से। गर्ज परे पतोहियो हमार पिटाए, एक बोझ ऊ, एक बोझ हम रोज पीटे बा अपन। ई पल्ला सल्ला लिया के धइ दे सटकी, मजा आवत है पीटे में धान ऐसे ऐसे। कहो दीदी। का भा? लिपवाई देहे रची, जरूरी काम रहा, तब से तू यहीं बोझ गिरा के पीटे लागू। तो का करी, जरूरी काम रहत? कवन जरूरी काम बा? चौके बैठे जाता हूँ का? आवत रहन हमरे नैहरे वाले चार जने, सब आए रहन हमरे भाई ओई बम्बई दिल्ली से, तो कहा आई बहनी तोसे मिल जाई। ओइसे टाइम नाई मिलत, सब परदेसिया होइ गए हन, त भौजाई भाई हमार दुनौ सब अउतेन। तो का भा, अइहीं तो धान पीटे चलता ही अपन पीटे। अब के कहे रहा तोहई हमरी ओरी बटोर दे, लीप दे, लिपवाई दे। का करी, तोहर पतोह लीप देस त धान ना पीटी? अब इहे नान के दुआर बा, तोहार नात रिश्तेदार अइहीं तब वहीं में रही, हमार अइहीं तब वहीं में रही, दुअरवा त बटा नाई ने। अब तोहरे हिस्सा में ज्यादा बा, हमरे में थोड़ा कम बा, हम एकर संती घर बनवाई ले है दुआरे में अपने। काहे के जब बनवावत रहू तो कहे छोड़ द, दुआर मोहार होए, रच के मेहमान बैठी, चरखटिया कुर्सी धई के, तब तो बढ़ी बढ़ी बनवाऊ। हमार हा बा घर, तोहार हियाँ तक बढ़ी गे बा। अपनी ओरी बढ़ के बनवाए लू, इतना गाँड़ भरे के दुआर छोड़ू है, तो जा उही में बैठावा अपने में। तब का आए हो यहाँ दीदी दीदी के लगे सोहरावे? हम अपने ओरी छोड़वाए है, तो अपने मेहमानन बिने, तोहरे ओरी बिने? अरे तो दीदी, बैठाई देबै तो का दुअरवा कटी जाए का? तो बैठावा, जहाँ तोहरे जगह होई, वहीं बैठावा, ना तो चुल्हिया में बैठावा, भाड़ में जाए तोहर मेहमान, हम जात है धान पीटे। यही रगड़ करत हूँ, तब निक नाई लगता है। तोहरे हियाँ जरूरत पड़ा रहा, हमार तख्ता नाई लेके गई रहू। का रगड़ करता है रे? अब तोरे मेहमान के मारे हम धान ना फानी क्या? धान ना फानी क्या? पीटी ने? इतना दिन नाई पीटू, अब पूरा दुआर लिपवाई दे, तब तोहरे पिटवास लग गवा। यही त अगोरत रहू, के सबे लीप जाई त पीटी। हाँ। हाँ, हमरे पतोहू के हाथ फाड़ लेहेस। हम सब खपड़ैला केतना, इतना बड़ा बड़ा खपड़ैला रहा। हमार पतोहू लीपत लीपत इतना पूरा लीपस, ओकर हाथ फाड़ लेहे बेचारी के। तो हम सपना देखत रहता, हर पतोहू लीपे त हम चलब पीटब ना। हाँ, हमरे तो लीप त देहेस त तुरंते पीटे लागू, इतना दिन नाई तोहरे लाग। हमरे पतोह नाई बाटे लीपे वाली ने। तोहरे कौआ हकनी पतोह बा, गलगल गलगल नाचे से ओका फुर्सत मिले तब ना, कबहूँ दुआर मोहार बटोरत है, गन्हात रहत है। हमार गन्हात रहे, चाहे पड़ा रहे, जब अकेले बा, घरे में करत, बहरे करत, गोरू चौआ करता, खेते कियारी करता, कई लेता अपन बटोरे, चाहे बटोरे, चाहे वैसे गन्हात रहे, के कहा तो तोहरे पतोह बटोरे के। त हटाई लेबू कि नाई सब ना सीधी? हटाओ। तोहरे पतोहू से छरफरा हमार पतोहू बा। अब हम करे समनवा कहत ऐसे तो तार जौन बोलत हूँ ना, चल उपार ले। हम पीटे चलत हई, फानब त फानब आज। अभी ना पल्लवा के पीट लेबू अब? हाँ, तो खटिया बिछाए है, बोझ गिराए है, अब चलत हई पल्ला मंगाओ अपने दुल्हनिया से। हाँ, तोहरी की नहीं है रगरी मेहरारुआ ही नाई देखे। इतना रगड़ करत हूँ, मेहरारू होई बिदा मार करे रहू। हाँ। बनवावे लागिन त हमार रुपये गर्मी रहा, हड़प लिहिन बनवाइन हियाँ तक। बढ़ गइन, ना दुआर आंगन छोड़िन। आ जाई हैं मेहमान बैठे, मेहमान बैठे, चाहे भाड़ में जाए मेहमान इनकर। हम लियाओ रे पल्ला दुल्हनिया, पल्ला लियाओ यक्खे। का है वो मक्का चोकराता हो? अरे पल्ला लियाओ, फान देई ही, मेहमान आई हैं उनके नैहरे से। देखो, पता लगा ले, सीधा अंगुरी घिव ना निकला, टेढ़ा करे के परत है। हे अम्मा, रहे दे, तूने का जनी के के आए, अब हम ये धान पीटब। अरे उनकर भाई बाप आई हैं, उनकर भौजाई आई हैं, बम्बई से आई हैं घूमे, तो का करही, धान ना पिटाए? धान तो दुनिया के दुआरे परा बाटे। अब इतना धान बा, कहियल पिटाए? उनकर मेहमाने का गोरी आ जाई भी आ नहीं। तब अम्मा तू पीट ला, हम जात हई खानो ना बनैली संझा के। का कहो, दू चार बोर जे पिटवाए लूहू, जल्दी हो जाए। चिउरत खात हो गुड़ इतना इतना भेज के। हम ना पीटब, जानो कि ना हमार हाथ गोड़ पिराए लागे, बहुत आऊ हो जा अपन पीटे। त हमहू न पीटब, ही फान देत है खाली बस रगड़ के नाते। जा, खटिया बिछावा रहे, पल्ला लेके अबू त पिटाए, नहीं त भाड़ में जाई। का हम पीटे बिन ठीके ले है क्या? ए पतोहू, आई तनी मोबाइल लियावा, समधी से बतियाई ली। लियावत ही अम्मा। लियावा, हल्ला जिन करा। कुल तैयारी होई गवा बाटे पतोहू, फोन कई दे उन्हीं सबके टाइम से आवाई। हाँ, लगा देत ही, हल्ला बतियाई ले। लगावा, समधी के लगाऊ ना। हाँ। हेलो, हाँ, पा लागी समधी, कहत है कल केतने बजे लउबा, टाइम से आवत जाया। हाँ, लेट जिन करा जाना, काहे कि बिट्टी के हमरे स्कूल रहत है, टाइम से आवत जाबा ना त बिट्टी के देखू लेबा। उ दरअसल समधी बात ई बा कि देवरान जेठान हईन है, हम चाहित है जब तक बियाह पर न जाए, ई कुल चीज हल्ला ना होए जाना। हाँ, तोका स्कूले के बहाना अपन कहे है, घरा हल्ला करे है कि हमरे नैहरे से सब आए। आ के चिन्हे बाटे, आई जात जाए, धीरे से अपने बिट्टी के देखाई देब। स्कूल ड्रेस में रहे हमार बिट्टी, देख लेत जाया ना। जैसन होए, अपन बाद में जात जाया घरे, तब फोन कइके बतावत जाया। ठीक बा समधी, पा लागी। टाइम से आवत जाया, हाँ? जाड़ा बाटइ है, जाउ के रहे। ला कहथन, हाँ, ठीक बाटइ है। कहथन, समझत ही, जैसे तोहार बिटिया, वैसे हमरउ बिटिया। जब तक बियाह गवन परि न जाई, हल्ला गुल्ला न करई, नहीं त के दूसर केहू बियाह करे? देखत हऊ, चार दइये देखवारी कैंसिल होइ गया, केहू जान जात है ना, त कहत कौनो कमी होए तबे कैंसिल होइ गया। हाँ। ए अम्मा, हमारे अखिया का निकाहे फड़कता है? चुप, अखिया फड़कता अटाई। अपसगुन करबे का ताई? तोर अखिये फड़कइ लागत कौनो चीज। अच्छा, ऐसे ही अगली दाईं देखइ आए रहे, तबो तोर आँख फड़कइ लाग, कैंसिल होइ गवा। अब अखिये तोहर ना हम चपकाइ देब टेप लगाइ के, अगर ज्यादा फड़फड़ाए त। आ हम का जानी काहे फड़कता है? हम का जानी के तब इन तोर आँख फाँक फड़फड़ता। फड़कत, फड़फड़त ना आए। हाँ, हाथ फड़फड़ाई ना चाहे आँख फाँक। हाँ, हाँ। जो आँखी में ड्राप डाल। ओ, जाता ही अम्मा। हाँ, जो आँखी में ड्राप डाल, फड़फड़ाई ने। इनका त आँखइ फड़फड़ाइ लागत, कौनो बात होइ जात है। अपसगुनइ करिहीं क्या कौनो? उन्हन के पता न चले, आज कन्नी के यहाँ है सास पतोह नाय देखात हइन। चला जाए दे, नाय देखात हइन, बढ़िया ही बा। सबेरे सबेरे आई जइहीं, चली मिठइया ले आई। अरे राम हो राम, देखवारी वाले आवत हन, हैं? छुपुनका के देखइ, अच्छा बा है जे तब त मिठाई मिले। दीदी के पटावे के परे, जौने खाए के मिले, इमरती आवत है। जान गए, जान गए, असली राज ना हमही जाने हैं। अम्मा हमें झूठाई क्या आपन कहत रहे, उनके नैहरे वाले आवत है ना। चलत हई अम्मा के बताई। अरे मेरी माई रे, कैसे ऐसा कि क्या, कैसे आई है? सुनाई चक्कर में ओहर का बात ने। दक्षिणाई का कैसे अब निकले? इही में तो हमार नटैया काटे परे का। अम्मा का जानी कहाँ मरी जाता हिन है। कैसे निकाली यार सगवा, देख न ले। अरे मोरी माई, निकल गवा जाना। अम्मा, हे अम्मा, कहाँ चली गई अम्मा? देखातउ ना आइ बा है। अम्मा, ए अम्मा, भांटा भरे खाई, का जानी कहाँ चली गई? जब असली पता चला है ना, का जानी कि हम मर गई हैं इन्हें। गुस्सा लागत है, जल्दी से बताई देई। अम्मा! का रे, कैसन तै पेड़वा पे चढ़ी है? का रे, तै धनवा पे का चढ़ के अड्डा पे चढ़ी है, सत्यानाश करता है। उधर, अब हाँ कुल गिर जाले क्या? भारा आता हिन। अरे अम्मा हे, उनकी नैहरी वाली नाई आवत हन। तब के आवता? उनके बिटिया के देखइ आवत है। अरे बाप रे, उनका सुपुनका के देखइ आवत है। हाँ, तब का ना, आज ही आवत है ना, फोन लगाए रहे, बतियात रहे ना, जात रहे वहाँ सीढ़ी पे, उठा कपड़ा उतारे, हमार नटई ऐंठ गई। त का नटइया उन नाई दे रहू का सीढ़िया में? असक गई रही है, तोहई बोलाए ना, अगर बोला जाए तो सभी सुन लेतीन। हाँ, ई त बड़ा निक काम किहू, खुशखबरी लियाऊ। लेकिन एक काम करा, ओके पतोहिया से तोहार जमत है ना, हाँ। व्हाट्सएप पे देखा, नंबरवा निकाला ओकर, तब फोन करब, देखी कैसे देखुआर आवत हन, हमहू देख लेबे ने। हाँ, ठीक बा, हई है। पीटू ना अम्मा एको बोझ। अरे का पीटी? तू ना पीटू, हमहू ना पीटे। धान सान जाए दे, तू पिटाए बाद में। उ तो ऐसे हम फैलाए हैं, पोल लेवे के नाते। सुना, हाँ। उनके पतोहिया से जमत है, तू नंबरवा कैसो लहाए के हमें दे दे तू। अबे तीने बिगड़ाए हैं, अब एक खे और बिगड़ाए देब, तबे हमरे चैन पड़े। ठीक बा, अम्मा जात है, इहे बोलब। हाँ, जा। नंबर निकाला तो उहे लहावा बस, और कौनो काम जिन करा। चौकीदार हन, एक सीआईडी फेल हन इनके आगे। हमरे पतोह के मारत हन, कुल धनवा सत्यानाश कर दीन। खन्नी के कह रहा है इनका अड्डा पे चढ़ के हेरा हमें। जना बिलाइत गई है। रच कराने परोसे चली जा, तो इनका सबे के अम्मा, अम्मा, अम्मा होए लागत है। कुल काम होई गवा, तैयार होई जाई, अउतई होई उन सभे। का हो दीदी, का होता? कुछ ना, छोटका काम धंधा होई गया, हमके चूड़ी पहिन लेई। अब का बताई तोहई, हम तो सोची था तुमसे बोला ओला करी, हमार बहुत मन करता, लेकिन जवन हमार अम्मा हईन है, हमें तोहई मिल मिल के रहे चाहे कि नाई। आज सूरज भगवान केहर से निकला रहेन है, इतना मीठ मीठ बोलता। कैसन दीदी, हम जब आए तब तू भनभनाए लागत हू। अब भनभनाए ना लागी त हमार वैसे आदत यही बा है। अब कोनो काम रहा का यहू? नाही, कोनो काम तो ना रहा। अब घरे दुआरे मनई आए जाए, अपने अपने के लगे बैठे त कोनो काम ही रहे ता। ओइसे कबहू आवत नाई रहू। अब देखा, तहार बूढ़ा अगर निपुर गइन, हमार बूढ़ा निपुर गइन, त हमही सबके मिल बांट के रहे के परे ने। तहार बूढ़ा निपुर जाए, हमार बूढ़ा वहाँ का निपुर जाए ही। तोहरे बूढ़ा से कितना जवान है हमार बूढ़ा। अरे, उ नाई कहत ही, जैसे हमें सबके मिल मिलाए के रहे चाहे, तोहरे जौन घटा हम दे देई, हमरे जौन घटा तू दे दे, तोहरे बिगड़ा हम दे देई, हमरे बिगड़ा तू दे दे। हम सबे तो उहे सोची थे, तोहरे सबे के खुरकुंज उठाए रहा, तू झगड़ा हमार अम्मा जवान हईन है, हम कहे अम्मा जिन पटका, बोझ केउ आवत होए है, अम्मा जाके बतौबो करिन कि हमरे नैहरे से आवत हन। हाँ, तब ओन कहतन कि चल था ये पुअरा गिराई देबै, पीटाई दे देबै, पीटने आवे जाओ, फिर तो नाई है, हम जानत ही ना, आपन हाउ तू। त हटाई दहु बोझवा। हटाई देबै, का भवा बा है? सहिए कहत हऊ। जानत हऊ, एक पिक्चर रिलीज भा है, देखू है? आ कामे धंधा में कहाँ देखे है? आ देखा? देखत ही। हाँ, बहुत अच्छा पिक्चर बा है। अच्छा लौकवा ऐसे का? हाँ, ऐसे ही बाटे है। पतोहू। ओ, अम्मा बोलावत आवत ही ना। हाँ, जा, जा, हम मंगा लेत हई। अरे राम हो राम, चला अच्छा बवा निकाल लिए ना। नंबरवा कहाँ बा है? फोन आवता, समधी जी लिखा बा है। 9618 तमाम 012। अच्छा बा हमरे याद होइ गवा, हमरे ऊपर पर आई जाए मोबाइल। चल भैया, अम्मा के बताई देबै ने, अपने मोबाइल से फोन लगाए के अम्मा के दे देबै, ऊपर पर आई जाए पूरा हटाए ने और वही दो ठे गांज देबै। अरे, कैसन चली गईन? हे अम्मा, ही नंबरवा हम जान के हमरे याद आई गए। अरे, बड़ा काम की चीज करू है, बोला। बोल, बोल, बोल जल्दी। 96। अब 10 घंटा सोचबू, उन्हन आ जाही तब बोलबे का रे? अरे अम्मा, बतावत ही, याद से उतर गवा। 96। हाँ, जल्दी बोल, बोल। ए, तो बोलबा करबू कि 96 96 करे आऊ? 9618 तमाम 012। हाँ, जा भाग यहाँ से। हेलो, हाँ, कहत हई हम तोहरे समधिनी की जेठान बोलत हई। अरे तू सबे आवत हा लड़की देखै। अरे का भका, लड़किया 72 जने से बतियात ह, खुदे 24 घंटा मोबाइल पे, जब देखा तब, जब देखा तब लटकी रहत ह मोबाइल पे। तब का, कॉलेज में जात रही पढ़े, दू जगह पकड़ाने रही। धरान पकड़ान बा, मार हल्ला भवा रहा, वही हाल बा कि चार चार जने आन, देखुआरी भवा, चला गन छोड़ छोड़, तू सबे आवत ह देखै। हाँ, तुतुराबउ करत ह। बड़ी फूहर बा कि न सोझे खाना बनवई, न सोझे कुछ। चार चार दिन नहाबे नाहीं करते, मार ओकरे ढील चुअत है, बिलबिलात लइ जाओ हेरू ही। हाँ, अरे आवत जा चाहे जिन आवत जा, हमें का नाहीं कहत है, लेकिन हम बताइ देत हई, उनके घरे के देखे रहे हैं क्या, रोज रातों दिन देखत हई, रात भर दिन भर मोबाइल पे बिजी रहत है, 15 जने से, का जानी कैसे। चला ठीक बा, आवा चाहे जिन आवा, हमार काम होइ गया। तीन ठे बिगड़ाए रहे, एक ठे और होइ गया, चार जने के देखावत रहे, देखी कैसे कै लेथिन। हमार लड़कियन पड़ा हन, इनकर बड़ा छोट बियाह करे चली हैं। ए पतोहू, हला ला, इहे कोहड़ा आज गिरियावा, इही सब्जी बनैयावा, पूड़ी और खीर, खूब निक। ये अम्मा, धाई धाई फोन आवत उनकर सबे का। अच्छा, समधी के फोन आवत ना? हाँ। आवत होई रस्ते में, ओहिने हला ला कोहड़ा पकड़ा दा बतियाई, एड्रेस पता बिसरत होई, बताई देई। हाँ समधी, पा लागी, कहाँ पहुँचे? समधी नाय बोलत हई। के बोलता? उनकर बेटवा। अरे दमाद, तोहऊ आवत है का? आवा, आवा, सही बाटइ। इही लागे तोहऊ देख ताक लेबे आपन, सही बा। आवत ओवत ना है, कैसन दमाद? अबे बहा नाय बा। और ई सपना छोड़ दे, हम आवे वाला ना है। केहू से बियाह करे? का बा दमाद, कतौ और देख ताक लिहे का? नाही, हमें केहू बोले सा, उसी बियाह जिन करे। केउ बोलेस? हाँ। का बोलेस? ओकर पूरा गाँव में नाम बदनाम बा। ई के कहेस? तोहे दमाद जानत ह, बियाह गौन परत ह, कान भरई वाले बहुत जने रहत हन, ऐसे ही सबके सुनबा तब त होई गया। अरे 15 जने से बतियात ह, छिनार हवे एक नंबर के, कतौ पकड़ी गई बा गाँव में। हे देखा, ज्यादा बोला जिन, जाना ना, बियाह शादी करे हो चाहे जिन करा, जाना। चुप, सबेरे से तोरा फड़फड़ फड़फड़ करे बत का होए, फड़फड़ाई दिउ ने। कहत रहे अपन आँख कंट्रोल में रख, कुलछनी कतौ के। बेटवा आवा देखता। मुँह चुअत है, लीखो खूब बा। हम एक काम करी, बियाह कइ ले, ओकर लीख हेरी का बैठ के। हँसी आवत तोही सबके। फोन वोन जिन करत जा, हम जाते पप्पा के नहियाय देवई। काट दिहन। जरूर ओनही कुछ करे होई। चुप, ओनही करे होई ही है। कुलछना नहीं त जब से गोड़ ये घरे में तोहार परी बाटे, तबे से कुल अपसगुनई त होता। हमरे बिटिया कतौ बियाह लगाता, सब जगह कैंसिल ही होइ जाता। अब कतौ देखुआरी हो ना, पहले तोहे नैहरे भेजब। कत्ती नहीं त, तोहे अब कथई नाक फड़फड़ात धाय, हाथ खजुआए। ऐसे ही वही दिने बम्बई जात रहे, हम कहे चली बेटवा के संगे बम्बई घूमी आई, तो तोहार आँख फड़फड़ फड़फड़ करई लाग। जाता ही मान गए, ट्रेन में मार गोड़ा ही बाजी गवा। गोड़े बजियो, गोड़े बजियो करत हू है, अपन नाय देखत रहू, हमार लहर्रा मार के जात रहू पहली बार बम्बई त। हाँ, पहली दाई बम्बई जात रहे त गोड़े टूटी जाए बज के, साड़ी बजत रही बज गई, चला एक पदे से बज गई, गोड़ कैसे बज गई, तोहरे वजह से बज गई, जौन अखिया फड़ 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 करत है तोहार। काम में इतना अपसगुन नहीं है हम? नाही, नाही है, वैसे वजीरवा बरइन की बीमार रहीन, उनकर बेटवा बेटी के सब बियच्चू ले ले घूमतन, जाके बैठ गयो। हच्चस जिगरे निकल गई बेचारा के। अरे राम रे राम, पूरा गांव देश का हमही मारत ही है। मारत ही है। सत्यानाशिन त हबे, क्यों कई दू न सत्यानाश। कवन जाए के फोन लगा के दागेस, कवन रणवा दाग देस, भतरा काड़ी। इन्हन के पता चल गया का? तब से बताए दे है, तई तोरे पेटे में कौनो बात पचत नाई। हम कहाँ बताए हैं केहू के? तो के फोन कर दागेस कर चर चट देखुआरी कैंसिल भई बा, ढील परा बा, थुक चुअत है। क्या कुल बताए हमरे बिटिया के बारे में? हम तो ना जाने के बताई देहेस। के बताई देहेस? सत्यानाश कई देहू। इन्हें नहीं रणाई जलन होत है ना भतरन काटी के। इनकरे बेटवा बेटिया के बियाह नाई होत, गाड़े हरदी नाई लगत, रणुआ हन, हमरा जरा तहिन ना होई। इनकर कुल बुढ़ा तहन ना करी, थमऊ बुढ़वा का। देखत ना कैसे बैठ के ताकत आइन है। हाँ, तोहन ते मीठे, तोहन ते ऐसे हुचुलाई। अब तोहर आँखी गांड फड़फड़ाए ना, तो अखिए में ऐसे भाला चोक देब। चली गई हट आँखी के सामने से। अरे राम रे, बहिनी बिटिया बियाह करत करत हमार आँखें फोड़ दही। आँखें फोड़ दही। कोत्ती नहीं त। इनकर आँख फड़फड़ान तबई जाने कुछ अपसगुन होए। कई दिही सत्यानाश ना, नास पीटीन।